हेलो फ्रेंड्स, हमरे चैनल में आपके एक बार फिर से स्वागत है। आज हम एक नई रेसिपी व्रत के लेके आए हैं, बहुत ही टेस्टी रेसिपी है। आप एकर ट्राई करिए तो आपका जरूर पसंद आए और ट्राई जरूर करिए, बिना ट्राई के आप एकर स्वाद न जान पइहैं। सबसे पहले आप सबसे प्रणाम, नमस्ते। अब हम आपके साथ रेसिपी शेयर करब, जेका बनाउब बहुत आसान है और झटपट बन जात है। सबसे पहले ई चीज़ का बनावे के लिए हमारे आपका एक और वीडियो देखे के पड़े, जेमा हम प्रीमिक्स बनाए ही। प्रीमिक्स से ई बहुत ही टेस्टी नाश्ता तैयार हो जाए। चला फिर काहे देरी करे बिना हम बनावा जाए नाश्ता। सबसे पहले मीडियम साइज से बड़ी साइज के आलू ले लें, ओका ऊपर से छील लें। छील के कोनो भी शेप में, आप फ्रेंच फ्राइज के शेप में या क्यूब के शेप में काट लें। काटे के बाद ओका जौन है अच्छी तरह वॉश कर लें पानी में। हम दोनों तरह से काटे ही, कुछ हम क्यूब्स के आकार में काटे ही और कुछ फ्रेंच फ्राइज के आकार में। आप चाहे जैसन काटें, मेन उद्देश्य एके टेस्टी बनाउब है और ऊ अच्छा बनबे करे। फिर एका अच्छी तरह पानी से कम से कम पाँच-छः बार पानी से वॉश करें, जौन एमा अच्छी तरह से वॉश के बाद एका एक बाउल में डाल लें, पानी सुखाए लें। ओकरे बाद एमा कुछ चीज़ ऐड करे का है, जैसे कि हम बताएं कि हम एक प्रीमिक्स पहले बनाए रहे, ओके वीडियो बाद में शेयर करब आपसे। सबसे पहले एमा हम डाल देहे नमक। नमक डाले के बाद प्रीमिक्स बनाए रहे, ओका ऐड किहे लगभग। एमा ऐड करे का प्रीमिक्स, ज़्यादा क्वांटिटी नहीं ऐड करे का है, बस 3 चम्मच ऐड करे का है। अगर आप प्रीमिक्स नहीं बनाए हैं तो एकरे लिए आपका साबूदाना का थोड़ा सा रोस्ट करके, जब साबूदाना फूल जाए, ओका पीस के ऊपर का पाउडर भी ऐड कर सकत ही, नहीं तो प्रीमिक्स के हम रेसिपी आपसे शेयर करब, ओका देख लेंगे जाके। ओकरे बाद एमा बाइंडिंग के लिए हम 2 चम्मच ऐड करते ही सिंघाड़ा का आटा। आप चाहें तो कुट्टू के आटा भी ले सकत ही, सिंघाड़ा से अच्छा बाइंड हो जाए। कुट्टू के आटा, राजगिरा का आटा, कोनो भी आटा व्रत वाला आप यूज कर सकत ही। अच्छी तरह मिलाए दें। एकरे बाद एका 1 चम्मच तेल डाल के ऊख मिलाए के साइड में रख देंगे रेस्ट के लिए। तब तक मसाला तैयार कर लीन जाए। पानी के छींटा दे सकत ही, अगर आपका लगे कि हाँ, पानी के छींटा एमा जरूरत है तो दे सकत ही, नहीं तो बिना पानी के छींटा के भी ये अच्छी तरह से बन जाए। एका ढक के साइड में रख दें मसाला तैयार के लिए। मसाला तैयार के लिए हम व्रत वाला तैयार करते हैं, लिए व्रत ही चीज़ डलबे। सबसे पहले धनिया पत्ती ऐड करब, डंडी सहित ऐड के ही। ओकरे बाद एमा हम चार मिर्ची ऐड किहे ही। मिर्ची क्वांटिटी कम ज़्यादा आप कर सकत ही। काली मिर्च ऐड किहे, 1 इंच अदरक के टुकड़ा का काट के ऐड कर दिए ही। जीरा ऐड किहे ही 1 चम्मच और 10 ठी काली मिर्च के जवा रहन है, ओका ऐड कर दे ही। थोड़े से पानी डाल के अच्छी तरह एक पेस्ट बनाए लेबे। ढक्कन लगाए दें और पेस्ट बनाए लें। पेस्ट का बाहर निकालें और वही मिक्सिंग जार में तीन चार ठे टमाटर ले लें और पहले एक दुई टमाटर के बीच वाला पार्ट के निकाल के पीस लेब और ऊपर वाले भाग का छोटे छोटे पीसेस में काट लेब लंबा लंबा। हम आपका कइ के दिखावत ही, बीच वाला पार्ट के पेस्ट बना लेब और ऊपर वाले छिलका के काट के रख लेब, वो बाद में डाले के लिए काम आए। यही तरह और टमाटर हम बिना काटन ऐसन डाल दे ही, सारे टमाटर नहीं निकाले ही। चार टमाटर में दुई टमाटर हम रखे ही और दुई टमाटर पीस ले ही। पेस्ट बनाए के रख लें और अब टमाटर का देख सकते हैं कैसन छोटे छोटे पीस में काटे का है। टमाटर काटे के बाद अदरक का भी लंबे लंबे पीस में और हरी मिर्ची का भी काट लें। ऑप्शनल है हरी मिर्ची, अगर आप डालना चाहें तो डाल सकत ही, नहीं तो पहले ही मसाला में पिसा हुआ है। सारा चीज़ तैयार हो गया है, बस अब हमका फ्राई करे के लिए तेल गरम कर लेगा है। गैस पे तेल रख दे ही, ज़्यादा मात्रा में तेल नहीं ले ही, इतने भी तेल यूज करी थे जौने कि ज़्यादा बचे ना बाद में। और आलू जौन हम बनाए के रखे रहे साइड में, ओका ऐसन डाल देते ही। अब एका गोल्डन होए तक फ्राई करे का है। जब गोल्डन होए लागे तो एका निकाल ले का है। देख सकत ही आलू हमार फ्राई हो चुकी है। अब निकाल ले, बचे हुए तेल में हम डाल देबे उहे हरा वाला मसाला जौन पीस के रखे रहे। दुई मिर्ची डाले और कुछ भी नहीं डाले रहे, लाल मिर्ची। और इहे मसाला डाल दीन। भून लेबे अच्छी तरह। जब मसाला हरा वाला भुन जाए तब टमाटर ऐड कर देबे, टमाटर वाला पेस्ट। इहू का ही 2 मिनट तक भून लेबे। जब टमाटर भी अच्छी तरह पक जाए, नमक ऐड करब। सबसे मेन जरूरी चीज़ है एमा गुड़ के। एक टुकड़ा गुड़ के हम ले ही, ओका फोड़ के ऐड कर देते ही। गुड़ से बहुत ही अच्छा टेस्ट आवत है, एका आप जरूर डालें। थोड़ा सा पानी डाल दे ही, 2-3 चम्मच। बस बॉयल होए के बाद एमा हम टमाटर जौन टुकड़ा काट के रखे रहे हैं, हरी मिर्ची और अदरक का ऐसन ऐड कर देवे। एका हमका पकावे के नहीं है। डाले के बाद 1-2 मिनट बाद हम एमा जौन हम आलू का फ्राई करके रखे ही, ओका ऐड कर देबे। बस हमारे आज के ई नाश्ता तैयार है। बिना केथऊ झंझट के बहुत ही टेस्टी नाश्ता बना है। एका मिक्स कर दें और मिक्स करके ई सर्व के लिए तैयार है। बहुत देर एका पकावे के है नहीं है, गैस का बंद कर दी है और एका चले सर्व कर लें। सबसे पहले एका प्लेट में निकाल लें और ऊपर से एकरे ऊपर धनिया का पत्ता, अदरक का टुकड़ा जो लंबे पीस में थोड़ा सा काट के रखे रहे, ओमा से आधा तो ऐड कर दे रहे, थोड़ा सा निकाल ले रहे और हरी मिर्ची ऊपर से गार्निश कर दे। बस ये बहुत ही टेस्टी नाश्ता आपके लिए तैयार है। फिर कहत ही, वीडियो अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब कर ली हैं, बेल आइकन को दबाए दी हैं, जैसे जौन भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक आप ध्यान रखिए और ये हेल्दी हेल्दी टेस्टी टेस्टी नाश्ता का एंजॉय करिए। Bye bye friend.